भैया सूरज। हाँ भैया। अरे यार भाई, का बताई, कामे में काम कइ कइ के बहुत थक चुका है। हाँ। अब का बताई, हमरे औरतिया के बहुत तबीयत खराब है। हाँ। जब से बियाह करे है, जान ला सूरज भाई कि हम बहुत परेशानी में चलते हैं। हाँ। का बताई अब। अरे, तो हमार कहा माना, लेके चला जाए इलाहाबाद, बड़ी क अस्पताल है स्वरूप रानी, हुआँ बहुत मनई के इलाज होत भैया। अरे, अब देखाया हुआँ? इलाहाबाद गा रहे भैया। हाँ। देखाए के लिया आए, कौनो आराम नहीं आए। आराम नहीं ने? कतौ नहीं तो है हमार कहा माना भैया जाने, यही दीवानगंज के एक ठी ओझा है, फेंकू ओझा। हाँ, हाँ। जानता भैया, बहुत जान ला, दो चार गांव में प्रसिद्ध है भाई। हाँ। अगर हमार माना, एक रिश्तेदार का हमरे बीमार रहन, लिया गए हो भाई, देखेन एकदम आराम होइ गया। हमार कहा माना, हाँ। चला उन्हीं के देखाए दे भाई, भगवान चाहिए तोहरो दुख दूर हो जाए। सूरज भैया, हमहू हाथ जोड़ते आपके लियाए चलें हमका, हमारा दुख दूर कइ दे। चला, भगवान की कृपा है, चला, ये होइ गई बा। चला, टाइमो हो गया है, बस चला आप, टाइमो हो गया है, निकल चला। खावा जाए। हाँ। हाँ। चला, दिखाई दी भाई, कहियन तोहरे आराम होइ जाए भगवान कृपा से, हाँ। हाँ, तोहरे दुख दूर होइ जाए। चला सूरज भाई, चला। एक और बहाय देना है, मलिकुआ भाई बिगड़े, कहे 5 मिनट टाइम पहले जिन जा। हाँ। बहाय दे, अपने काम से पूरा रहा भैया। ठीक है, ठीक ला। हाँ। मुँह धोए ले, फिर निकला जाए जल्दी। हाँ भैया। बहुत जान ला तकलीफ है काहे भैया कि इतना तेज धूप है भाई, गर्मी में जैसे चला चलबे, ठीक रहे भाई। आप धोए, धोए, हम सूरज भैया, आप धोए, ठीक, चलाओ। ठीक, ठीक भैया, चलावा भाई। भैया, खाना वाना वो घर में रेलवे बनाए हुए। अब देखा भैया, बीमार रहा था हमेशा, अब देखा। चल। खाना वाना बनाए बा कि नाही बनाए है। आवा भाई। चले, बाद में समझ में आए। ये धरा, जल्दी से चला जाए। सूरज भैया। हाँ भैया। कहा था, बहुत ज्यादा खराब बेहाल होइ गया है। हाँ। सूरज भैया कहे हैं, आज दिखाई दी तो हमरो दुख दलिद्दर दूर होइ जाए। कहाँ बाटू गोलरी? यहाँ कब से सुबेरे से कुछ खाना वाना बनाया हा? हाँ? खाना का बनाई? कई दिन से तबीयत खराब है, कहत ही दवाई देवाई दे, ना देवावत है, ना देखौते है, का खाना बनाई? अरे कुछ तो बनाए दे हो तू, चला अस्पताल लइके तबीयत दिखाए। ना सही है, कुछ बनाई ना पाऊ। चला तैयार है, तोहरो दुख दूर कइ दी आज हम। सूरज भैया बताए बाटेन कि ओझा है दिखावे खातिर, चला दिखाई दी। चला तैयार हो जल्दी। तैयार होई? हाँ चला अब दिखाई दी, तोहरो आज दुख दलिद्दर दूर होइ जाए, परेशान होइ गया ही हम। कहो सूरज भैया, कहो सूरज भैया, तैयार हा? हाँ ललो भैया, आइ गे भैया, बस बकरिया बान्हत रही, ये बांध दिन भैया, होइ गे भैया, तैयार होइ गया। ठीक। चला भैया, और चली, चला। चला देख, चली। हेलो। हाँ यार, ए भैया, ए भैया। हाँ भाई। तो यार, ये ओझा, हाँ, फेंकू ओझा यार, ढेर दिन होइ गया है हमका। यार, रस्तो भूल के बाटी भाई, बताई दे कब नहीं फेंकू ओझा? हाँ भैया। अरे, का भा, कुछ प्रॉब्लम है का? हाँ, दिक्कत है, दिखावे के बाटे, कुछ झरावे के बाटे, अच्छा, अच्छा। दिखाई ना यार, ओझा तो बहुत मस्त है यार, वो मतलब कि हमरे बूढ़े दादा कौन बाटे घर, कौन? ऐसे सीधा भाई चला जाए ऐसे। हाँ। और ऐसे दाएं भैया, बाएं। ठीक, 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 ठीक है। ओझा बहुत मस्त है। ठीक है भैया। नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। जय हो बाबा। जय हो, जय हो बच्चा, जय हो बच्चा। बिल्कुल होए बच्चा, बिल्कुल होए। हो गया है एकदम। पलागी बाबा। केहू गिरा है का, यहाँ का बच्चा? बाबा यार। पलागी बाबा। भैया खुश रहा बच्चा, खुश रहा बच्चा, खुश रहा भैया। अरे बच्ची, बच्ची, आनंद रहा, आनंद रहा। और बाबा? है बाबा की माया देखो। अरे ऊपर वाले की, नहीं, चारपाई और पाई लगावा, केहू गिरा है का, बा बच्चेला, हाँ, देखा तो, लगावा तो। वैसे तो हाँ बच्चा, चारपाई लावा। छाहा रहा है ना, तब ठंडा हवा चलता है बाबा के स्थान। लगाओ बच्चा, चारपाई लगाओ। बैठा, अच्छा, बैठा इसमें। बैठा बच्चा, बैठा, बैठा, बैठा। बहुत सही जगह आया। बैठा बच्चा, बैठा। चलवा, हमहू कुछ बैठे के लिए आए यहाँ, कौनो व्यवस्था बा? तुरंते आ गया यार, कहाँ आपके भूल जात हम कहाँ रहा। बैठा। हाँ, ठीक है बाबा जी। हाँ बच्चा, सब ठीक ठाक है। कैसे चले, ई का बात, या बहुत घामे सीथे में निकल अरे पड़ा है। का बताई बाबा, यहीं धूपे मावे के पड़ा। बेचारू हमरे दोस्त अहाँ ललऊ। अच्छा, अच्छा। ये बेचारू जब से शादी बियाह करे अहाँ, 3-4 साल शादी क होइए बा। अच्छा। अब बेचारू बहुत परेशान बाटेन, इनकर अवतिये बहुत बीमार रहत था। अच्छा, अच्छा। तो हमसे कहे लागेन कि क्यों हो बतावा, तो हम आपका नाम जनते ही, फेमस अरे है। बच्चा रे बच्चा, मशहूर, मशहूर है। मशहूर फेंकू ओझा, हाँ, तो हमहू कहे कि चल लिया चली, भगवान के दया से ठीक होइ जाए। हाँ। तो आप बाबा देखें, तो सबके दुख नहीं बच्चा, बहुत सही जगह पहुँचा है, फेंकू ओझा। फेंकू ओझा नाम बा हमार, बहुत अच्छा जगह पहुँचा, हम ठीक कइके भेज। ठीक है बाबा, बस ये आशा लगाए के आपके लगे ऊपर भए बाबा। अच्छा, इन्हीं के मलकिन यही न? हाँ बाबा। अच्छा, बच्चा केतना दिन भा शादी भए तोहार? 3 साल होइ गया है महाराज। अच्छा, ऐसे और कभो बीमारी रही? अरे महाराज, एकरे पहले नहीं रहा बीमारी, अच्छा। लेकिन जब से शादी करे, अच्छा। तब से बहुत परेशान है। ठीक है बच्चा, ठीक है, ठीक है। बहुत आफत होइ गया। अच्छा, हाँ बच्चा, कुछ सर सामान ले आया है? नाहीं बाबा, सर सामान तो ना लाए ही, हम आपके भरोसे आए बाटी बाबा। फेंकू ओझा के लगे पहुँचा, सामान की कमी नहीं है। हाँ बच्चा, हे चेलवा, कुछ सर सामान बा? हे चेलवा। हाँ महाराज। अरे हमरो सुना कर कुछ। अरे बहुत सामान बा, जौन अगली दाईं लूटे रहा, इतना बड़ा खंभा में पड़ा है। एक यमवा पड़ा। चल, चल, हमार चौतरा बनाओ, सजाओ, चल, बेदी बनाओ, हम आइए, चल। बढ़िया मेहरारू लिया आए बा, चलते ही उसी सारे के सेट कर दे मेहरारू बढ़िया। सजाए उजाए दी नहीं सब, बोरिया बिछाए दी, बैठे हैं आके। जय हो। होइ गया बाबा, चला। बच्चा तैयार होइ गया? एकदम सेट है। चला भैया, आवा चली, चला, चला बहिन, देखा भगाई गई सब। हाँ बिट्टी, कब से तोहका तकलीफ है? बाबा, हमार शादी 3 साल होइ गए, 3 साल में 1-2 महीने भले रहे बस। अच्छा, अच्छा, तब से परेशानी बाढ़त है? हाँ, परेशान है। चला, दवाई ववाई, सुई उई? सब कराए। अच्छा, ठीक है, कौनो बात ना, तो फेंकू ओझा के लगे पहुँची है बच्ची, ठीक हो जाओ। ला, चेलवा, सामान निकाल तो। चेलवा, हाँ, अरे सामान निकाल। अरे चेलवा, ई का बा? फूल माला निकाल रे। देसी सामान। अरे बच्चा, वो निकाल, फूल माला, ई धर ओका अंदर रख, अंदर रख। फूल माला? हाँ, फूल माला निकाल। पहिरा दी? अरे बच्चा, पहिनाई दे, पहिनाई दे। कबू माला नहीं पहने, पहिनाई दे। अरे वाह रे चेलवा, वाह। वाह रे चेलवा, वाह। बहुत अच्छा लागत है चेलवा। लिया। अरे, ये चेलवा में गिरा जात बा हमार सब। चला, चढ़ाई देत ही। और देखा, जौन कुछ हुआ, वही माल मटेरियल तनी ध्यान दे रहे हैं। लूट ला कायदे से, आगे लूट। भाई, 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 चेलवा, लाव, अगरबत्ती निकाल, अगरबत्ती निकाल, कपूर निकाल। अरे चेलवा, तै तो उल्टा ही सीधा काम करते। गिराहक भाई बिगड़ जाही, दूसरे अगरबत्ती, जौन अगरबत्ती दिखाई जात है, ओका निकाल। लंबा। हाँ, ई आली, हाँ, ई आली, हाँ। बताओ, जे लंबा की देता, हमका का पता, हम छोटकी दे दी। फिर गिराहक के काम दे। बचाए, बचाए, हम धरे रही दिए सारे। वही तो कमाई होती है, अपन सब वही। कहाँ पैसा उतना बा खरीदे के? और का? सही कहा था महाराज। ताली उरैया पट्टी, बिल्कुल देख रे का है का नहीं ने। अब वही ठीक कइ देत ही, बिल्कुल। अरे फेंकू ओझा के लगे आई बाटे। ठीक है, ठीक है, ठीक है। ले बच्ची, एका खाई लिहू, लगाई लिहू, अब तोहका कुछ होए ना, ठीक होइ जाबू। जा, ए भैया, जबान के कटाई हमार दइ दिहा। हाँ, बिल्कुल, देख कुछ है कि नहीं है। नहीं रे, ठीक है अब। हाँ, चेलवा। अब लियाओ, एकर चढ़ाई दे देना, बहाना जौन बा। हाँ, नहीं, हाँ। ये नौ खुश रखे उहे पड़े। कहत ही ना, नौ खुश रख दी जाए, जौन कुछ बा, आपन लइके सटा समेत जाए। लाओ चेलवा, उ है। खम्भवा, खम्भवा। अरे, खम्भवा थमे यहाँ पिछुआ लगा। ले आओ, चढ़ाई से। अरे, एका नहीं यार, बड़का चाही। हमेशा लंबा का ही रहत है। का करी बच्चा, जौन सब दिन खाए खियाए। हाँ, ई आला चेलवा, हाँ। तो बहुत बढ़िया दारू बा बच्चा, ई। बहुत ब्रांडेड है। तो पहले हम ही पी ले क्या? जाने? अरे, उनका चढ़ौबा देवता के खुदाई मारे यहाँ एकदम। अच्छा। सही हो दिया है एकदम। अच्छा, ठीक है, ठीक है। ले, जी, जा बन जे के वहाँ ले जा अपन। बिल्कुल ले ले जा, बिल्कुल। लइ ला, लइ ला, पी ला। बिल्कुल ललउआ घरे में जाए के बही के बही सका समेत लेके बैठ जा। लइ जा। बिल्कुल, जाई दाना हो, तई दाना लेके बही ललउआ घरे में बैठ जा। वही घर के बीमारी है, सब चलवा। वही घरे। सब वही घरे के एक धर, अब वही पिए होए। हाँ, वही, वही घरे होए। चल, ठीक है। हाँ, अब चला, अब कुछ लेन देन के बात कर लीन जाए। ले, पूछ ले, कुछ आराम बहुत। हाँ, बिट्टी कुछ आराम बात हो का? हाँ, आराम बात। अरे, नाम फेंकू ओझा, काम कई के बच्चा। लइ गेला लउआ घरे में सब। कुछ लइ ले संझवा, का करबा? हाँ भैया, लिया के तो आया, नाम सुन के बहुत दूर दराज से चल के। हाँ बाबा। कुछ हमहू सभे के चाही, कुछ खर्चा बर्चा। अरे बाबा, बहुत गरीब मनई है, इनके लगे कुछ ना बा। अरे गरीब के लिए, अरे महाराज। अरे यार, दरुओ धरे रहे, वो लइ ले पिए खातिर। अब कुछ एको पैसा मिलबो नाहीं भवा। अरे बाबा, मिल जाए, 1 रुपया। अरे यार, बिल्कुल आज के बाद लिया जिन आया। का चल बगल का भाई? अरे बर्बाद कर दे। अरे मारा एकदम 2 घंटा से परेशान है। तोहार मुँह देखे, तोहार मुँह देखे। जा यार तू। बाबा, हमरा गुस्सा आ गया। जा, तोहार मुँह देखे, जा। चला, चला चेला, चला दूसर गिराहक मुड़ा जाए अब। हाँ। अरे मारा।